हमके चटवो खियाई दा ये सैया, चाउमीनियो खियाई दा ये सैया, कि हमके, कि हमके, कि हमके सऊदी सहरिया में घुमाई दा ये सैया, कि हमके सऊदी सहरिया में घुमाई दा ये सैया। हमके मॉडल बनाई दा ये सैया, हमके मॉडल बनाई दा ये सैया, कि हमके मॉडल बनाई दा ये सैया, हमके मॉडल बनाई दा ये सैया, कि हमके सऊदी सहरिया में घुमाई दा ये सैया, कि हमके सऊदी के बजरिया में शॉपिंग कराई दा ये सैया। तोहके चटवो खियइबै ए धनिया, चाउमीनियो खियइबै हे रनिया, कि तोहरे दिलो के ई अरमनवा हम पुरइबै ए धनिया, तोहरे दिलवो के अरमनवा हम पुरइबै ए धनिया। अरमनवो पुरइबै हे धनिया, तोहर सपनो पुरइबै हे धनिया, कि तोहके, कि तोहके सऊदी के सहरिया, हाँ हो, हमहीं घुमइबै हो धनिया, कि तोहके सऊदी के सहरिया, हाँ हो, हमहीं घुमइबै हो धनिया। सऊदी ले जाबै ए धनिया, हाँ हो, सऊदी ले जाबै हे धनिया। सऊदी ले जाबै ए रनिया, तोहके सऊदी ले जाबै हे रनिया, कि तोहके सऊदी के शॉपिंगिया करइबै ए रनिया, कि तोहके सऊदी के शॉपिंगिया करइबै हे रनिया, कि तोहके मॉडल हाँ हो हमहीं बनइबै हे रनिया, कि तोहके मॉडल हमहीं बनइबै हे रनिया। का दीदी, लाज शरम घोर के पी लेहलू, आ? अरे तनको ना लाज शरम कैलू। अबरे एक देवरानी, एकलौती देवरानी के सुहाग छीन के कौन मजा मिलल? ऐसन कौन कमी कइ दे रहलन जीजा कि तू छोड़ देहलू वन्ने और छोटके जीजा के अपनाए लेहलू? एक जिंदगी खराब कइके अपन जिंदगी बनावे के कोशिश नाहीं करे के चाही दीदी। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, ई भतार काटी लागत है फोन कइ दिस कलूटी, कलूटी फोन कइ दिस हमरे बहिनिया के लगे, तबे हमार बहिनिया आई है बम्बई वाली, नाहीं तो आवत ही नाहीं। अब लागत है कि हमार सपना टूट जाई, अब सऊदी नाहीं जाए मिली, अब लागत है कि मॉडलिंग नाहीं बन पाई। सोचे रहन कट्टी पट्टी कपड़ा पहिरब, जींस पहिरब, कुछ नाहीं पहिरे के मिली, सारा सपना करियठी तूर दिहिस हमारी। अरे हमार बहिनी, अगर तू नाहीं आई होतिउ ना, तो ये मोटकी, ये मोटकी भतार काटी का आज प्लानिंग रहा, आज प्लानिंग रहा दादा, आज सऊदिया लइका चला जात, ई छिनरा मर्दा जौन हमार बाय, लइका चला जात। अरे यका हमसे नाई खुश रहे के रहा तो सीधे कह देत कि हम नाई रहब तोहरे पे। काहे हमरे संगरी ऐसन किहिस, काहे जौने हम पतरी में खाई दूनो मिला तौने पतरी में छेद कइ दी। अरे हमार बहिनी बताओ कैसे हम जियत मछिया ली ली, कैसे ली ली बताओ बहिनी। बहिनी देखो, जब हम तुहसे कहत रहेन फोनवा में कि तोहार दीदी का करतूत अच्छा नाई है, उनका चाल चलन अच्छा नाई है, तब तू कहत रहू दीदी हमार ऐसा कभो नाई कह सकत ही, हमार मम्मी पापा उन्हें अच्छा संस्कार दी हैं। देखो बहिनी, अखिया के समनवा है जवन तोहरे है, कुछ बनावटी नाई है। अब कनवा से सुनी हुआ काव काव कहत ही हैं। देख लियो, देख लियो बहिनी, जौने पतरी में खाइन दूनो जने वही पतरी में छेद कइ दिहिन, देखो।